कानी कौन बेटवा भगवान दइ दिहे यहाँ, कहे रहे चरी काटे, सार अबे तक काटिस ना, एकदम निठल्ला लत्ता निकर के बाटे। कहाँ गा? बाबू बैठा हाँ, बहन जाब कहीं चरी काटा, चार राउंड लगावत हाँ, बुढ़ाई गया हाँ तबो, धुपाप जाए वाला हाँ तबो काम करवाई हमसे। चला देखत ही। ए बेटो, हियाँ आवा। हाँ बाबू, आवत ही। कहाँ रह्या बेटवा तू अब तक? अरे बाबू, ग रहे खेले। बेटवा, खेलब ज्यादा जरूरी बाटे? 20-20 हजार रुपये ता फीस भरत हई। अरे बाबू, थोड़ी देर ग रहे खेले बस। बेटवा, खेलब ओलब तो जरूरी ना है, लेकिन कुछ कमवो बुतवो कर ले, ओकरा इकलौता बेटवा है तू। ले हंसिया, जा चरी काट के लाओ खेते में से। जात ही बाबू, काट के आउब, रोज कामे काम बतावत है, बिना काटे घरे ना आउब आज। मैं कमाओ बताए रहत है ना, बिना चरी काटे घरे जाब ना, कुल चरी काट डाउब, पूरी खेते चरी काट डाउब आज। दूबर पातर पिया में विटामिन की कमी है, थोड़ा थोड़ा देहिया में पानी की नमी है। हाँ, दूबर पातर पिया में विटामिन की कमी है। अरे साला, कौन है ये हमार चरियो काट लेत बा? अरे आज बहुत मारा बेटा, हम चाही जवन होए आज। का रे हे? कौन है रे? का भा? कैसे पूछ चरियो काट देत है? अरे हमरे बाबू भेजे चरी काटे। कौन बाबू, कौन बाबू? हमरे रोबाता ना, रुका बाबू अपने बुलावत ही हम। तोरे बाबुओ त मारब, तहूँ त मारब, इतना मारब, इतना मारब ना, कनवा ते धुआं निकले इधरिया से। बाबू के हम बुलाऊ अपने। बुलाओ अपने बाबू जल्दी। रुक जा। बुलाओ बाबू। ए बाबू! साला बतावा। बाबू हो! लागत बा बेटौना बलावत बा का? रुका देखी तो। आवा बेटवा। बाबू, चरी काटत ही मारत है। काहे मारत हो हमरे बेटवा के? तहा बेटौना नहीं, चरिवा बेची बा हमका एक बेस्सा। इही ताई हम एका कहे जा काटे आओ। ज्यादा बोलबे ना डंडवा देखत हा, ये पूरा आर पार हो जाई। अच्छे से बोल्या बेटा, तू काटा। साला बेच दिहिस चरी एक बेस्सा। चल रे सारे, तहीं बताई, इतना मार मारा बाद ना, तरा वहीं बतावत ये वहीं बेटौना था। का रे बेटौना? का बाबू? तो चरियो बेच देहा, बताया ना तो। आवत रहे बाबू बतावे, ये तीनों जने ही मिल गए। तो का करी, अब खेले लागे, सब पैसवा ही लागत बा ऐसे ऐसे। उतर आ, बतावत ही वही सब पैसवा ही लागत बता है। ए बेटौना। हाँ बाबू। पैसा तो देबे। अरे बाबू, कुल यही में पैसवा लागत बा।